कहो, कहो, काहे गुस्साबे? हम्मे 10 रुपया दे दे चुप्पे में यहाँ, जाए के तुहे कत्ती फुल्की पानी लेबे, अपना कत्ती चाउमीन लेबे। अरे हे, कब्बो एको रुपया कमा के लावत ना है, ना तू दियो, ना तहार दादा दिए, जाने हो? बस खाली 10 रुपया दे, 10 रुपया दे दियो। रोए तो सबका 10-5 खर्च करे के चाही। एको रुपया ना दिए, ना लिए। मांगियो भर ना पैसा, बता दी थे, जाओ। कहत रहे ना गुस्साबे, अब पट्टी से गुस्साइ गयो। कल्लू तो मांगा थे तो उन्हें 5-5 रुपया तू दिया करत हो, हमें काहे ना देतू? कल्लू अबहीं तुसे छोट है, तुसे 6 महीना के कल्लू छोट है, उनके दांत ना धरो, दिमाग खराब। ना हो तो हमार गुल्लकवे फोड़ डारो, वही में से निकाल डारो, 10 रुपया दे दियो, हैं? दे दियो, वही में से 10 रुपया निकाल के, और का? अरे हे, कर लियो, गुल्लकवा फोड़ दी, अब हम तुहें फोड़ देब, नहीं चला जाओ, चुप्पे बता दी थे। जान पर से अपना खत्ती कुल बटोरे धरे हैं। 4 दिन बाद दुर्गा पूजा आवे वाला है, ओकरे बाद में दशहरे मेला बहवर, ओकरे बाद में रुपया पूरा मांग ले हैं। पैंट बुशर्ट खरीदो, उनका खत्ती लियो, उनका खत्ती लियो, जूता चप्पल लियो, अपना खत्ती कुल बटोरे हैं। जब खेलो, खेलो जाए कहूँ कहूँ। जाए तो उठा लाए अपन गुल्लक, उठा के पटक दे, फूट जाए। हाँ। अरे ये गोलू, ये तू का करत हो भैया? तू गुल्लकवा निकाल लायो है? आवे जो अम्मा कब्बे कही थे। अरे कहे वहे ना लियो, 10 रुपया कहूँ ले लियो। जाओ लुकड़ी ले आओ, लुकड़ी कहूँ से हेर के, और लाओ लुकड़िया से निकाल लीन जाए। हम तो पटकबे रहे, लेकिन पटकब नहीं। ले आओ लुकड़ी, लुकड़िया निकाल के, और 10 तू ले लियो, 10 हम ले लियो, चलो चाउमीन ले आवा जाए और खावा जाए आराम से। चाउमीन? हाँ, हाँ, सही कहा थी रे। चल, चल, चल। अब जाबो कि खड़ा होके तकबो, जा जल्दी से लेके आओ लुकड़िया ही। मैं तो अम्मा आ गई हूँ बस। जाई थे भैया, जाई थे। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, अरे झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा। अरे बाप रे, ये तुम्हें भगवती माई उठा ले जाए। ये भैया, ये अम्मा आई गई, अम्मा। लाओ, लाओ लुकड़िया। हेरे जात रहेन तो आदे अम्मा आई गई, देखो आदे। दहिजरी पुतऊ, मानेउ नाहीं तू। लियो, लियो तू, लियो। खाई जा तोहार पूरा बरवा जाने। पकड़ गटिया दबा दे, मरिन जाबो तू। बदतमीज के। जब बे कहूँ जहर मंगावे काम लाग जाए ना, तो घर में कहूँ 10 रुपया नहीं रखा है। गुल्लक में थोड़े रुपया रखा रहा, गए लेके आए नास कटो का। उठा पटक देते बे फूट जात। दादे, दादे, तनिको दीदे मिलना है तो ये सबके। चुप, चुप। दहिजरे पुत, मारो, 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 घंटा। चुप, चुप। कहूँ चुपाई मार। मार चुपाई, मार नब्बे, फिर से एक बार। लियो, लियो, ले जाओ अपन गुल्लक, गुल्लक, लियो। रुक जाओ तू, तब बताई तार। बहुत ज्यादा बलबलाई गए हो तू। बताओ, बलबलाई गए हो तू। पटक दी उठान, मर जाओ तू। पटक दी, छितराई जाओ। बोल, बोल फिर कैसे करबे? हाँ? कहा नहीं मनबे ते? ते अपने मन के रहबे? हाँ? नास कटाऊ नहीं ते। अरे हे बड़की जिज्जी, हे, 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 छोड़, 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 काहे मार डारत हो, कहो, लड़कवा की है तू? छोड़ब ना, मैं परी कटऊ का आज हम कचर कचर के मारब। आज बहुत दिमाग खराब किए हैं हमारा। हाँ? अरे ना मारो जिज्जी, का भय? उठे बच्चा हमार, उठे, लाल, उठो ई, दुनिया भर धूर पोत लिहो, उठो। अरे जा जिज्जी, यही में मारे चाही, मारे गुलमे गुलमा निकल आवा ई। हैं? बताओ, अपन लड़के बच्चे हो, यही में तुम्हें पटके चाहे उठा उठाए। बाप रे बाप। अरे ये दखिनहा ये, तू का जनबो ये कौन करम किहिन है? हम कहेन कि जौन गुल्लक नहीं लेके आवे, आवे के, गए गुल्लक निकाल के लेके आए, और वहाँ देखो एक लात मार दिने, वैसे ढमलिया के परा है। हैं? इतना बड़ा है और इनके तनिको समझ ना आई है। पैसा खातिर नंगान है, 10 ठो रुपया खातिर, तब बस नहीं चिल्लुआए हैं, चाउमीन खाए जी हैं। जानियो, अब घर में एको रुपया ना है, गए हम गुल्लक उठाए ला है, कब फोरे जात रहे, इनके नहीं जनबो, मारी न तो उनका का करी हम। अरे हमार जिज्जी, सबके लड़के बच्चे ऐसे हुए थे, के नाई नंगा थे, के नाई। अरे हमरे लोग ले जात हैं 20-20, 30-30 रुपया खा लेते हैं, कहाँ मर जाए बताओ? ये देख पर थे कौन न कौन मेरे के, ये इतना मारा जाता तो मारी हो, देखो एक कौन मेरे के हालत हो गया है, सूजा है जगह जगह पर है, मैंने कई जगह गुलचियान है, देखो ये, हैं? इन्हें ना मारा करो बड़की दीदी। अब देखो अपने लड़के हुए, बाद में यहाँ अपने कुल झेले के पड़ते, चलो दवाई करवाओ, पहले मारो, बाद में अपने पछताओ, रुपया पैसा अलगे लगाओ। याद ही हथवा पकड़ के एक दिन है, ये उठते ना है ऊपर, हाँ नहीं तो, तनिको ना उठता है। बच्चा, तू हमरे पाले परावे, तहार आदत ऐसे रहि गया ना, तो तहार दोनों हथवा ऐसे का हम तोड़ डारब। एका जान लियो ना, अपना आदत तो सुधार लियो बस, खैर ही नहीं है। आवे दो दादा का, आवे दो, आवे दो दादा का, तो सब साफ पूरा बताई थे ना, कचरवा तो तब तू कहो। हाँ, हाँ, नहीं तो। अरे चुप रहो गोलू बेटा, ना बोलो, मान जाओ, तुहूँ कम नाई हो। देखियो, सुनियो अपने काने, ऐसे ही जबान लड़ावत है, ऐसे जबान लड़ावत तब गुस्सा लागत है। करी कुल बात अपने मन के। अरे ये बड़की जीजी, अब रहे दो, रहे दो, बोलो ना, तुहूँ ना बोलो, चलो। अरे, अरे, ई का होत रे? दादा, दादा, हमें मम्मी बहुत मारी ना, बहुत मारी ना, कचरा, कचरा उठा पटक दी ना, उठा पटक दी ना, हमारा सोना उठा था दादा, बहुत मारी ना। नहीं तो बहुत, बहुत जान लो बढ़िया किहिन, हम तो कारण और मरते, और मरते तब ठीक रहतो है। ये मोटकी भैंसिया, ते काहे मारी रे? तोरे बहुत चर्बी चढ़ गया है का? बहुत बौराई गई, खाए खाए बलबलाई गई से, हैं? जब देखो तब लड़कियां कहते मारा करती, हैं? हुमुक दी तुम्हें। अरे ये बड़कनू, तुम बौराई गए हो का? हैं? तुम बौराई गए हो? मारो भर ना दीदी का, का बताए देत है, हैं? तू का जानू, रोज रोज के एकर आदत खराब है, रोज के आदत एकर खराब है, हैं? लड़कन का पिटी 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 मारा करी। जा, भाग हमरे आँखी के सामने से, ओकरे तेल वेल लगाओ, तेल लगाओ, दवाई, दवाई ववाई लगाओ, हैं? जाओ ससुरो, तो हम बैठ के पढ़ो लिखो नहीं, उठा के फेंक देब तुम्हें, ताकत हो मेटकायस। जा भाग। और दखिनहा तू इन्हें लेके जाओ नहीं तो अब्बे इनका ही घिर्राइब हम, का जान लियो। काहे मारे रे, काहे मारे, हैं? बताई। अरे बड़कनू, कुल 10 रुपए के बात रहा, 10 रुपया मांग लिया रहा चाउमीन लाव, वही खत्ते गुस्सा गएंगे, गुल्लखवा उठाए लावा। 10 रुपया से नहीं निकरा, इतना बड़ा बवाल करवा डालिस। 10 रुपया दे दी होती, कुछ हो जात, हैं? चलो मुस्कियाओ, अब मुस्किया जाओ, मुस्कियाओ, चलो काल ले लियो, 10 नहीं 20 रुपया ले लियो। चला जाओ, अपन चाउमीन लाओ, नहीं छड़वे खरीद लाओ।